ला ला ला। जब से तुम्हें मैंने देखा सनम, मेरी आँखों में तुम, मेरी नींदों में तुम। तुम्हें कौनो काम धंधा नाहीं ना, इहे दिन भर इहे खटिया पर अवाई के ही पड़ा रहा है। मेहरारू के ना गेद गेदहरा के कौनो चिंता नाहीं ना, बस पी लिया, अवाई के ही पड़ा रहा। अरे मलकिन, देखत यहाँ जवन तेज कड़क दुपहरिया हुअत है, अब ये दुपहरिया में कौन काम करे जाई हमारे, बतावा? हाँ, बैठे बैठे रोज खाए के मिलते हैं, और का जाबा कहूँ काम धाम करे? तोरे माई दादा के सरकारी नौकरी चलती नहीं है, जवन लाए लाए दई है, हम बनाए बनाए दिया तू खाया। देखत यहाँ मलकिन, कहाँ जाई काम धाम करे, और नरेगा सरेगा वैसे बंद होइगा बाटे। और सबसे मगरवा अगरवा से पूछेन कि कहूँ काम धाम चले तो बताया, उनके समन कहता है कि का का वही देखता है तनतियत तपन हुअती है, और जब चले तो बतउबे, कानी कब चलबे करे। कहे आहे 10-15 दिन में, देखा इंतजार करत हई, और तब तक बैठे बैठे लेटे लेटे खाई और फिर जाबे। अच्छा चला ठीक है। और का कहथिन, पैसा वैसा कुछ धरे हुआ तो जा बाजारी और कुछ ले आवा साग सब्जी, और कहिए से उहे दाल बने बने खात हई, उबियाए गए हई हम। कानी कहाँ सड़ी बड़ी मटर रखे रही तोहरे माई, अब हम जा लइके आवा कौनो हरियर सब्जी बढ़िया, अब बनाई खावा जाए। बतावा, अपने नैहरे में रहेन हम, कितना बढ़िया बढ़िया खात रहेन, हियाँ ले आए और ना कुछ लावे ना कुछ दिए। बतावा, एक ही चप्पलो ना लाई देते, देखा वैसे है। अरे मलकिन, कहाँ पैसा बा हमरे पास? देखत यहाँ इतना दिन से घरे बैठा है और पैसा कहाँ रहे? हाँ, जब हम कहबे कि कुछ लावे कहा तो तोहरे पैसा ना रहे। बतावा, हम कहे तो पैसे ना है ना, आ इनके कमाई में हमेशा आग लाग रहत है। आ अपना अब चला जइहे, चाय समोसा खाए के झिंगुरवा के चला आइहे और दारू दरवा पी के जब हम कहबे तो कहिए पैसे ना है ना हमरे पास। हाँ, अपनी टाइम उड़ावे के टाइम ले आइहे कानी कहाँ से मांग के कर्जा उधारी, और हम कहते ही साग सब्जी ले आवे एक दिन तो का ना है। अच्छा अच्छा मलकिन, बतावा कहिया उड़ाए है? और देखत यहाँ 1 रुपया जेबी में नाहीं ना कि जाई गुटखा तंबाकू लाई खाई ली। सुना, अच्छा ये हम कहत रहन ना कि छटकनू तुमका 2000 रुपया भेजे होइहैं बम्बई से गेहूं के दवइया, वही में से जाके निकाल के ले आवत्या। बढ़िया साग सब्जी काट के ले, मुर्गा उर्गा बढ़िया बनावा जाता है। बिरयानी सोचत रहन बनावे का, और ले आवत्या पुलाव वाला चावलवा और एक आध किलो मुर्गा, और कई जने है, पाँच जने है, भई जाए। जा जा ले आवा तो। मुर्गा ले आया, अब ओकरे बाद एक आध किलो कोहड़ा वोहड़ा ले लिहा बढ़िया, अब तरोई तरोई, और खीरा, खीरो खूब गिरा है समय पर, और खरबूज तरबूज, जा ले आवा सब कुछ। जा बढ़िया साग सब्जी ले आवा हरियर हरियर। एक दिन में देखा था वैसे तपन हुअती है, और बढ़िया ले आवा साग वाग, बढ़िया हरियर हरियर सब्जी सादी सादी बनाए बनाए खावा जाए, और सलाद खीरा उरा बनाए बनाए खावा जाए। हाँ, चूरमा उरमा बढ़िया बनाउबे, कचुम्मर उचुम्मर खीरा के, और जाते ले आवते। यान कही दिया खा, हरी हरी सब्जी खाई है और सलाद खाई है, बतावा, और तरबूज खरबूजा खाई है। हियाँ 1 रुपया कमाई है ये ना, है ना, और इनका लाई लाई दे दी हम खीरा तरबूज खरबूजा, हैं? हियाँ 1 रुपया जेबी में है ये ना, है ना, एक फूटी कौड़ी, और ये खीरा खरबूज तरबूज खाई है, मुर्गा खाई है, बतावा लेनी। और घरे जौन का कहथिन आलू प्याज रखी है, अब वह बनाए बनाए खा। जब कमाए लागब तब लइके आउब दियबे, तब बनाइब खाइब। है ना कि हमरे जौन टूटी झोपड़ी बा चली उहो बेच बाच के उधार के ले चली तुमका बेच बाच के खवाई आए। हमारी ना संस्कार बा, तुहिन अपने माई दादा के यहाँ खात रही हो वो गेहूं चाउर बेच बेच, हम ना खाब, खवाए पाउब तुहें। अब वह आलू प्याज के सब्जी बनाई के खा। ना तू कमाए जावा, ना तोहरे पास पैसा एको फूटी कौड़ी रहे, तो तोहरे कमाई में ऐसे हमेशा आग लाग रही। बतावा, कहत तो है जा जौन कलुआ बप्पा देहे रहे पैसवा, उहे निकाल लावा 2000 रुपयावा। अरे ओकरे चक्कर में ना रहा, ओका हम लाई के खेते के सिंचाई उचाई दे दिहन सब, और गेहूं दवाई वाई सब खर्चा होइगा है, ओका कहिए ना निकाल लिहन। कैसे लागत है रखा बा वो। बतावा, तू इतना पैसा खर्चा कर दिहा, हमें तो पता ना चली आए। अब का करे उतना पैसा बा? इतना खेते सिंचाई में तो ना लाग गए, इतना गेहूं तो ना रहा कि इतनी रुपया दवाई होई गए, तुमका 2000 2500 लाग गए। कुछ ना सुने चाहिए, हम ना जानित। और जा तू खीरा, तरोई, खरबूजा और तरबूज अरबूजा लेके आवा, हरी साग सब्जी, और हम कुछ ना जानी, जा। अरे जब पैसा बाय ना आए ना तो कहाँ से लेके आई आए? बाजार चला जाई, जैसे लगता है आसमान से पैसा टपकता है, बस लैली चले जाई, जैसे लगता है इनके माई दादा बैठा है बेचे हमें फ्री दे दई हैं। अच्छा अच्छा, तू अब हमरे माई दादा जाबा, यह करे ताय लाया है? जब कमाबा न त का हुए, ये बैठा है लुखवन की ना इधर उधर वाला रहबा, कहूँ ताश खेलबा, कहूँ कुछ खेलबा। हाँ, जा कहूँ से लेके आवा, हमसे वैसे मतलब ना है ना। अब बतावा इनका, जब पैसा रहे तो का फूंक दई है, इनके कमाई में आग लाग जाए। अब नाई ना 1 रुपया इनके थैली मा, जेबी मा। लेके आवा, हम कुछ नाई जानी थी। ये गर्मी में कानी की मसालेदार सब्जी खात है, सब बढ़िया हरियर हरियर सब्जी खात ही, और साग सलाद इहे सब खइहैं। ना खेती बाड़ी में करे का कि कुछ बोए बाए दिए, तैयार रहे, बस ओलरा रहिहैं, अपना जइहैं पी पाए लइहैं, दुकानी पे खाए के होटले पे चला अइहैं। और गेद गेदहरा मेहरारू मरे घरे, वह रुख सुख खाए, ये तो तहार धंधा बा। उनत मजा मरबे करत बहिरे खाए पी के उड़ावा चार दोस्त के साथे। आलू आलू के सब्जी ना खाब, हाँ जा हरियर सब्जी लेके आवा और हम ना जानी। मारिन एकदम कचाहिन कई दिहिन, 10 मिनट का लेट गए और मारिन खोपड़ी के एकदम झनकाए दिहिन। यही के मारा हम घरे रुकित उकित ना है, यही कच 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 से। बतावा, घरे रुक जात, कच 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 लगाए रहिहैं, कहूँ ई कह दिया, कहूँ ऊ कह दिया, कहूँ ई ले आवा, कहूँ ऊ ले आवा, सब खतमे भा रहत है। हाँ, खाली कहबे करी थी, कहियो लइके आए के लाइ दिया था। हम तो लिया था गुटुर गुटुर, कह दी थी गुटुर गुटुर सुनबा, इहे काम है तहार। कहन जाई परदेस कमाए आई मगरमच्छ सथवा, लेकिन कहूँ नाही, रहाई दिया ना जा, बेरन वरन छोड़ दिया, धान वान बैठाए लिया, तब जाया। तब इंतजार करा, जब जाब तो कमाए कमाए दिया, तो नीक नीक लाए लाए खाए बनाए के। तब तक हमार दिमाग ना चाटा। अंत मारे जवन बाय आलू प्याज उहे बनाए बनाए खा। बतावा, ना तू घरे काम कर पउबू और ना हम कमाए चला जाबे तो खेते बारी काम कर पउबू। तो का करी बतावा, ऊपर से रुपयो चाही तुहें, तो सब थोड़ी ना होइ पाई। या तो घरे काम करबे या तो जा परदेस कहूँ रुपया कमाए के देबे तुहें। तुहिन एक ठी नोखे में नाय कमाता है, सबके मनसेधू कमाए के दियत है, पहिनावत ओढ़ावत है। और चुम्मारे बाजार जा और हम ना जाई। और जा लेके आवा हाँ कुछ बाजारी से हरियर सब्जी, और उहे हम खाबे। और हम मसाला वसालादार सब्जी ना खाबे, उहे खाब उहे बनाओ और हम ना जाई कुछ। जा फिर जहाँ से मन कहे ले आवा, हम तो हियाँ जात ही डोलिन जाब, अपन ही पर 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 करे रहा। बतावा, हियाँ 1 रुपया हइये ना, इनका खीरा खरबूजा खइहैं। जात ही डोल जाब हम हियाँ से, अब चलेन, हम अपन यही खीरा खरबूजा और हरियर सब्जी और कोहड़ा लाए लाए बनाए बनाए खा 1 आध किलो मुर्गा। रुपया जेबी में हइये ना, इनका मुर्गा मछली खइहैं। ये सत मेहरारू भला हुए कि नाय कि आधा आधा घंटा हमें शांति से लेटे बैठे रहाई दिए। जब देखे तब आए मुड़े के लगे चम चौ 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 लगाए। जात है केहू के यहाँ बैठब और चाय पानी पउबे और खाना पीना पाउब तो खाए लियो। यहीं आपन हरियर हरियर सब्जी बनावे खाए। देखत यहाँ बहिनी, छिन्नी गाड़ा चला गा। इहे वाला रोलर सोए, और ओका इधर उधर घर दुआरिया दे, और यार दोस्त के साथे अपना खाए पी ले, और मेहरारू गेद गेदहरा के टेंशन है ना इनका। इनके छिन्नी गाड़ू कमाही में हमेशा आगी लाग रहत है। देखत यहाँ बहिनी, गाँव के मनसेधू जितना है, गाँव देश में अपन मजदूरी कई कई कमाता है इधर उधर। और इनका कमाई नहीं चलता है, कहूँ मिलते नहीं, परदेस जइहें तब है कमाइहें। हाँ, देश के मने यही गाँव में मेहनत मजदूरी कई के कितना कमाई लेता है। और इनका छिन्नी गाड़ू का है ये कटौका देखत यहाँ। कमवे नहीं चलत कहूँ। बहिनी, हम का बताई तुमसे, ई हमें दाल से उबियाए गए है एकदम से। या तो दाल बने या तो वह आलू प्याज के सब्जी बनवा, बस और कुछ ना। नहीं तो गए हिया कटऊ। अब चलते ही हमें इनका कुछ जुगाड़ उगाड़ करे के पड़े। जब मन कहत है तो अब हरियर सब्जी बनाए खाबे। अब जात है बहिनी, यही समय तो पन्नमा सबके बोवे हुए, जात है बहिरिया पे पन्नमा। अब केहू केहू तो बोवे हुए, जात है हरियर सब्जी लाउब चराए के। हाँ बहिनी, यही सैती सबके नेनुआ, तरोई, खीरा, खरबूजा, तरबूज, अब कोहड़ा, सब कुछ सबके बोए हुई हैं। जाई देखी तो बहिरियाई पन्नियम शायद मिलबई करे एक आध मनई के हमन घात लगावे का। जात है बहिनी, और घासी के बहिरियाबे झउआ लइके, ओकरे बाद वही मा घास कटबे और बिचवा मा ना खीरवा, लौकिया, जौन मिले कुछ तरबूज अरबूज, खरबूज अरबूज, सब भर लियबे वही मा, और ऊपर से घसिया रख लियबे। हाँ बहिनी, और देखत यह दुपहरिया गनकती हुआ है, और दुपहरिया में केहू निकलबो नाई करत घर से घामे के मारा। और जात है अब यही लगता है हमहू बहिरियात है। जात है बहिनी, यही दुपहरिया में सबके के हमसे तोड़ तार के लेके भाग गयो। अरे टप टप टपके पसीना महीना गर्मी का, हाँ टप टप टपके पसीना महीना गर्मी का। अरे ससुरा हमारे कूलर ले आए और सासू ने किया जीना हराम गर्मी का महीना। टप टप टपके पसीना महीना गर्मी का। हाँ, सासू ने हराम किया जीना महीना गर्मी का। अरे राम रे राम, मोटकी खेतवा में तो एकदम हरियारी हरियारी भई बाय। हाँ, और केहू देखातो त नाय ना, लेकिन वह देखात है भाई, पेड़वा के लगा दुई गेदहरी बाटिन। कहूँ देख लइहें तो चुंगली चौपाटी कइ देइहें तो और गति होई। चली बहिनी, यही कहूँ लुकाए जाई, जब चली जइहें उनके सब तो हली जाब, चोराउब। एक तो बहिनी रोडवा के किनरवा हइयो बा, लेकिन रोडवा के केहू मनई नाय बा। आ वही खेतवा में बा एक ठी, दुई ठी गेदहरी देखात हैं। उनका भगवती काटू कहन कि ले आवा हरियर सब्जी बनाई खाई, कहिन नाही, पैसे कौड़ी नाय ना उनके पास। ना लइहें बहिनी तो कौनो न कौनो जुगाड़ तो लगावे के परे, जब खाए के मन कहे तो। यही के मारा अब चलत हई, थोड़ी देर इंतजार करबे, चली जइहें वनके सब, त नोचब घसवटब लइके जाबे। बहिनी बड़ी तगड़ी तगड़ी मटर फरी है, अब चलत हई तुरबे मटर, और तरोई, खरबूज, खीरा सब कुछ मोटकी बोए बा। आज तो मजा आई जाए बहिनी हमार, पनीर, पूड़ी और सब कुछ बनाए बनाए खाबे बढ़िया मस्त मस्त। बहिनी एक ठे कोहड़ा मिल गया, पहिले कोहड़वा तूरी बढ़िया हरियर हरियर, मन कहत रहा कोहड़ा ही खाए सबसे ज्यादा, कोहड़ा पूड़ी। भाई बहिनी हरियर हरियर बढ़िया तूर तार के, और जब 5-6 दिन में फिर चुक जाए तो फिर आप तूर लइ जाब हरियर हरियर। अरे मोरी मैया रे, जल्दी जल्दी तूर ली और लइके जाई, मजा आई गया आज तो हमार। मोरी मैया रे, मोरे बापा रे, इनका चटकीला क भतार काटक देखा, ये हमरे खेतवा में दिन दिहाड़े चोरी कर दिया है। इनका कौनो डेरी डाह भाई ये ना है ना। बतावा ले नी, करो का चटकिलिया दखिनहा ही बोलाई, चटकिलिया हे दखिनहा, इधर हो तो दिखाई एक चीज, चटकीला क भतार काटो। जी, इनका देखत हैं तो दिन दिहाड़े चोरी करती हैं, तनी ढीठ होई गए हैं। चले ललकी दखिनहा, पकड़ के मारी जाए, यहीं पटकी जाए इनका। ये सुधर जइहें जवन सबके के हम चराउब सीखे हैं। हाँ, हाँ, जीजी, चला हम सथवे है। रुका, रुका, चटकीला भतार काटो आई गए। अरे मोरी मैया, बड़की जीजी। अरे, अरे, झिनकू बप्पा बचावा, नाहीं तिरकेसवर हमें मार रही है। अब तो हम फंस गए हैं, बचाए लिया। अरे चटकीला भतार काटो, के बचाए तू है? इहे चोरी करे आए रहू ना, रही जा झटवा टवा पकड़ के तहार उखाड़ डरावा आज, आज। आज के बाद केहू के हम चोरी के नामे न लेबू। हाँ, पकड़ पकड़ मारत जा, बड़ी हरियर सब्जी खवासी रहीन। अपने खिया न रहत, दूसरे के हम चोरी खाई के खाया है, इहे सीखे बाटिउ। नैहरवा में इहे करत रही हुई है, आइ खिया करत यहाँ है। जबल भाई जितना मार पावा, हम जात हई हियाँ से। चटकीला भतार काटा, तू बहुत बढ़ गया है, दूसरे के हम नहीं थे, हमरे के हम महुआ चरा चरा लावत रहू। और कहत रहू कि नाही, हम ना चराई थे। लड़त रहू ना। अरे मोरी मैया, बचा लिया, बचा लिया झिनकू बप्पा, नहीं तो ये सब मार रही है आज हमें। हो ना आए बचावे तोरे यही करतूत पे। मैया, बचा लिया, बचा लिया झिनकू बप्पा, ये मार रही है इनके सोन हमें।